अरे, हमार बिटिया पढ़ाई करत ही का? हाँ पापा, हम सोचेन कि का नाम है, कुल काम धंधा कइ लिहन है, और जो थोड़े बहुत बचा है तो 2 घंटा बाद कइ लियब। अब अम्मा कहिया कौनो शिकायत के मौका ना दिए चाहित है ना, अम्मा कहिया कौनो शिकायत ना होए के चाही, तो हम सोचेन जौन टाइम बचा है ओका हम पढ़ ली। और फिर यहाँ हमारा भाई का नाम है, बीएड कंप्लीट हो जाई, फिर सोचेन है कि आईएएस के तैयारी करे कहिया, फिर हम आईएएस के तैयारी करब। हे बिटिया, आईएएस का तैयारी करबो तो बिटिया फीस उस केतना उतना लागी, आए? एतना फीस उस तो हम दे वाए ना पाइब, जनता ही हो, आए? जनता ही बिटिया, हमरे सबे एक साधारण गरीब घर के मनई होई और खेती किसानी करके अपन पेट पाला जात है, आए? तो आईएएस का तैयारी करत ही तो ओकर फीस उस कवन मिया दे जाई, आए बिटिया? हाँ पापा, बतिया तो तहार सही है पापा, फीस फास तो लगबे करी, आए, और कोचिंग भी पढ़े के पड़त है, बहुत मेहनत करे के पड़त है। कौनो बात नहीं, का नाम है पापा, हम घर में पढ़ लिया रह के, आए। देखो पापा, का मनई घर में रह के नाई पढ़त है? घर में रह के पढ़त है। हम अपने तरफ से पूरी कोशिश करब, पूरा मेहनत करब, भगवान के मर्जी है, पास करिहे तो ठीक, नाई करिहे तो ठीक। काहे कि कोशिश तो हम ना करब तब हम मानब कि हाँ, हम कोशिश नाई करेन ना। अब हम कोशिश करब घर में पढ़ब अपन। पापा, एक ठो बात कही बस, हमार आईएएस बने का एक ठो सपना है। हमार बियाह भी ना करे, हम तोसे कौनो चीज नाई मांगब, कौनो चीज का मांग जांच नाई करब। हम अपन घर में रह के पढ़ाई करब, आईएएस बने के कोशिश करब। ठीक है पापा, बस हम अबही बियाह नाई करा चाहित है। हाँ, हाँ, मोटकी भैंसिया कहिया घर में बैठाए रखबो, आय? इन्हें आईएएस बनेबो, अफसर बनेबो, आय? ए, बस इन्हीं एक ठो ही जलमी ही, आय? हमार लड़के बच्चे बिटिया नाई ही, और, आय? कि एक ठो इन्हीं कहिया बस इन्हीं सपना दिया खबलाई के बैठब, दिया बारब इनके आगे, आय? और कान खोल के सुन लिया बुढ़े, इनका पढ़ाई लिखाई सब बंद करो, सो इनका बियाह करके इनका ससुरे में भेजो। इन्हें इतना आईएएस अफसर बने के है, पुलिस अफसर बने के है, इतना पढ़े के शौक है, जइहाँ अपने ससुरे में हियाँ पूरा करिहाँ अपन शौक। हियाँ ना होई इनका शौक पूरा। असो बियाह करे के है तो करे के है बस इन्हें, पठावे के है तो पठावे के है। काहे रे बुढ़िया? हाँ, काहे, आय? जब देखा जाता है हमरी बिटिया के पीछे पड़ी रहत ही, आय? आपन काम धंधा कइके बैठी ही वो अपन, आय? पढ़ाई लिखाई करत ही, ऐसे नाई पढ़ाई लिखाई करत ही। बताओ, चौका बर्तन कइके, सहित माज के, सबका बनाए खवाए के आए, और गोबर पानी कइके, करकट सब फेंक के आए, तब बैठी ही पढ़े 2 घंटा खातिर, उहे महिया आई ही, कच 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 लगाई ही कि वो कौनो काम नाई किहिस, ऐसे बैठ गई ही पढ़े आए। सुनो, तुम्हें ज्यादा फर्जी बोले की जरूरत नाई है, ठीक है? आए, तू नाई जानत है आजकल के जुग जमाना। और का नाम है, इन्हीं बस एक ठो नानी ही और बिटिया नाई ही घर में। बताओ, ई इन्हें आईएएस अफसर बनाइबा, कितना पैसा लागत है? हमरे दो ठो बिटिया ही, उनका खर्ची तो पैसा तोहरे जुड़ते नाई है, फीस फास दिया कहीं अभी छोट छोट ही नान नान आए। और इन्हें आईएएस अफसर बनाइबा, अब से बियाह करके इन्हें भेजो, अपने ससुरे जाए हुआँ अफसर अफसर बनिहे, ठीक है? यहाँ रहे जरूरत नाई है इन्हें। हे मम्मी, हमें घर से कौनो फीस उस ना चाही, हम काहे कि अपन घर में रह के पढ़ लेबे। और देखी तो हम ट्यूशन का बच्चा इकट्ठा करी थे, उन्हें सबका पढ़ाए के ट्यूशन अपन फीस उस इकट्ठा कर लेबे। बस एक बात कहा चाही था मम्मी, अबही हमार बियाह ना करो बस, हमें आईएएस अफसर बन जाए दिए हो, ओकरे बाद में यहाँ बियाह करो, काहे कि हमार सपना हुए। और जब अपने हियाँ नाई हमार सपना पूरा हुए तो ससुरारी में यहाँ हमार के सुनी, ससुरारी में यहाँ जाए के हम कौन में अपन सपना पूरा करब। तो यही से नी का नाम है, हमार बियाह अबही ना करो बस, हम कुछ नहीं मांगी थे और तुमसे। अच्छा, तुहे तो बैठाए दी कि आईएएस बनो तू, चाहे अफसर बनो, चाहे जवन बैठा है। और हियाँ गाँव गढ़ी का टोला मोहल्ला का मनई हमरे ऊपर थू थू करत है, आए कि आपन बिटिया हुआ तो आपन पैदा किया हुआ थी, तब 20 साल नाई बैठाए रहत है, 20 साल का हो गई है तू, तार बियाह गवन न करी और पूरा गाँव जवार थू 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 करी कि नाई? आए, हमार कौनो इज्जत नाई है। यह है कि सौतेल महतारी ही तो अपन देखते नाई ही, बोलते नाई ही कुछ, आईएएस अफसर बनावत ही आए, का कहिए गाँव जवार भर आए। कान खोल के सुन लियो, अबही का नाम है भैया हमार पठैनी, एक ठो लड़का कहिया और रिश्तेदार सब आवे वाले हैं, जाके तोहरे सब चाय पानी का हर चीज का व्यवस्था कर लियो, और पसंद आए गए तो यही ठंडी महीना आपसे निपटाए दिया तहार अगले महीना तक, ठीक है? अब इसे महीना कोई टपर टपर बोले ना कौनो चीज खाती, समझ लियो अबही। हे मम्मी, हे मम्मी, यस ना करो हमरे साथे, मना कर दियो कि कोई ना आवे दिया घर खाए। अबही हमें 2 साल बियाह ना करब, अबही हमें पढ़े के, हमार सपना रह जाई। ए मम्मी, हमार सपना रह जाई ना, हमार बियाह करो, अभी हमें बियाह हुआ नहीं करे के, अबही हमें पढ़े के, हाँ, अभी पढ़े के। हे बहिनी, बिटिया हमार टेंशन ना लियो, तू आवे दियो, देखा हुआ कहीं आए, देखा वाले आई हैं, तो सीधा हम लड़के से नहीं कह दिया बा भैया, अगर हमरे बिटिया कहीं आगे पढ़ावे के होए तो बियाह होई, और ना होई, ना पढ़ावे के होई तो ना होई, ठीक है? तू टेंशन ना लियो, तू अपन जाओ बैठ के पढ़ो 2 घंटा जौन टाइम है तारे लगे, और बाकी हम देख लेबे, हाँ, नहीं तो ससुर। वही बूढ़ा के सामने बोलबो इतना, वो माने वाली में से नाई ही वही, यही मेर के तो मनई ही वही। जनता ही बच्ची हमार, हाँ, हियाँ तो वैसे ना ये पढ़े दी है, बूढ़ा टूढ़ा नहीं के तू है, अपन ससुरे में हियाँ जाए, हुआँ पढ़े, अपन तैयारी करे, अपन सपना पूरा करे, ठीक है बच्ची? ठीक है पापा, जब तू इतना कहत है तो ठीक है, जब हमार बात कोई मनबे ना करी तब। हाँ, आज हमार मम्मी होती का हमें ना समझती, हमें समझती, पूरा सपोर्ट करती हमें, हमार बियाह तो कबो ना होई देती। हाँ। का करी बिटिया, तहार करम किस्मत में यहाँ तहार मम्मी ना लिखी रही, इतना बड़ा बीमारी रही, हमें सबका छोड़ के चली गई। का करी, इतना पैसा कौड़ी लगाई दिहन उनके पीछे बचावे कहिया, पर ना बचाए पाएन हमार बच्चा, ना बचाए पाएन। बिटिया, अच्छे से नहीं अपन कपड़ा लत्ता पहिन लिहो और तैयार होइ जाए, अब बोलइहैं तब आइ जाए, ठीक है? कै बजे आवत है देखा वाले, हाँ बूढ़ा? अरे बुढ़ऊ, अब्बे आवत है देखा वाले 2 घंटा में यहाँ। कह दिया इन्हें, पढ़ाई लिखाई किताब छोड़ के अपन जा तैयार वैयार होइ जाए, ठीक है? और चाय पानी का व्यवस्था कर लिया थोड़े। ठीक है मम्मी, जाइत है, नाश्ता पानी का व्यवस्था करीत है। और जल्दी तुहूँ बाजारी से नहीं लौटो, हाँ, चीनी चाय पत्ती लेके, ई ना कि वहीं बैठा रही, ठीक है? हाँ ठीक है, जाइत है लेके आइत है, और कुछ चाही? हाँ, 10 रुपया का दालमोट लिहा आयो, ओ है का नाम है, पकौड़ी उकौड़ी दे दिया जाए और दालमोट दे दिया जाए, होइ जाए चाय नाश्ता। ठीक है, तब जाइत है। आ तू नानी नहीं के, आ लड़का देखवा आई है, आ तू कहूँ लड़का कहिया मना कियो तो देखो तहार हम बहुत बुरा हाल करब, ठीक है? अब बियाह होइ जाए दियो, तो हुआँ जाए अपन अफसर बनो, चाहे डीसी बनो, चाहे कलेक्टर बनो। और समझ ले, अगर कहूँ लड़का मइहाँ कौनो कमी निकारियो कि अम्मा काना है, लूला है, लंगड़ा है, हम ना करवाई, तब तुम्हें बताइब ही घर मइहाँ हम। देख लिया, उल्टा लटका के मारब तुम्हें हम। जान पाइयो, यही से नहीं लड़का कहिया मना ना करो, तहार तो बियाह हम सब कर के रहबे। ठीक है मम्मी, जस कहबा वैसे कह लिया। हाँ ठीक है, तैयारी करो जल्दी जल्दी, ई नाहीं के बैठी रही किताब लेके गढ़ी अपन। हे भगवान, ई कौने झंझट मइहाँ जलजाल में फंसाई दिया है। अगर लड़का कहूँ हमें अकेले कौने कोतरी मिली, बातचीत करे गई है तो हम पहले पूछ लिया बा कि हमें पढ़ाइबो लिखाइबो कि नाहीं। के जानी कौन मेर हमारे किस्मत में। यहाँ मइके मइहाँ हमार अम्मा हमरे लगे नाहीं। ससुरे जाबे तो कौन मेर का व्यवहार होई। पति अच्छा मिली कि सास अच्छा मिली है कि ना मिली है, कुछ समझ में नाहीं आवत है। अब भगवान तू ही देखियो। इहे हुए, बच्चा हमार बिटिया का नाम है, जौन पूछ पछोरे को पूछ पछोर लिया, जौन का नाम है बोले बतुआए खाए। तुहूँ बची जेठान जी, का नाम है, इनका जौन बातचीत करे खाए पूछे खाए तुहूँ पूछ उछ लियो। आए, काल का ना कहे के रह जाए कि हाँ, हमें सबका मौका नाहीं दिहिन बोले पूछे कहिया, ठीक है? अच्छा, ई बताओ, आपका नाम का है? मेरा नाम रिंकी है। अच्छा, हम आपकी जेठानी हैं, ये हमारे देवर हैं, ठीक है? इन्हीं का रिश्ता लेके आए हैं हम। बिटिया, घबरायो ना कौनो चीज कहिया, तुहूँ पूछे के होए तो पूछ लियो अपने जेठानी से नहीं, चाहे लड़का से नहीं बात करे के होए तो कह लियो। भैया, एक बात करा चाहित है हम, ई है कि हमार बिटिया ना पढ़े लिखा चाहत ही बियाहे के बाद मइहाँ। अच्छा, तो ये बियाहे के बाद मइहाँ पढ़िया लिखिया तो का हम नौकरानी बन के घर का काम करब? अरे दैया, सोची थे कहूँ देवर जी कहूँ हाँ बोल दिए कि हाँ, हमें पढ़ाई मइहाँ कौनो दिक्कत परेशानी नाहीं है, तो का करब दादा हम? हाँ, हाँ पापा जी, क्यों नहीं, अगर ये पढ़ना लिखना चाहती हैं, आगे जिंदगी में अच्छे एक इंसान और एक मुकाम में पहुंचना चाहती हैं तो बहुत अच्छी बात है, क्यों नहीं? इनका सपना है तो अपना सपना पूरा करेंगी, पढ़ेंगी लिखेंगी शादी के बाद भी, कोई दिक्कत परेशानी नहीं है हमें। चलो ठीक है, जवन चाहत रहन वो तो हमें मिलता है। बस एक चीज नाहीं समझ पाई था कि अम्मा हमार कहत रही कि बेटा मइहाँ चाहे जवन कमी होए तब हाँ कह दिहो। अब देखे मइहाँ तो सुंदर मुंदर लागत है, कौनो चीज का कमी लागत नाहीं है, दिमाग उमाग भी इनका सही है, सब कुछ सही देखात है, आखिर कमी का है समझन नाहीं हम। जी, मैं कहना चाहती हूँ ना कि मैं आपसे बस 2 मिनट अकेले में बात करना चाहती हूँ बस। हाँ बिटिया, जाओ, जाओ, अकेले मइहाँ जाओ, पिछवारे बात कर लियो, चाहे घर के अंदर मइहाँ बात कर लियो, और जवन पूछे पछोरे का वही कुल पूछ पछोर लियो। काल का तोरे दोनों जन के बीच मइहाँ ऐसन कौनो बात ना रह जाए कि हाँ, शादी से पहले नाहीं बताई या शादी पहले हमें नाहीं पता रहा या हम नाहीं यस करब वस करब, तो फलान ढमाक वाला काम ना रह जाए। बढ़िया से नहीं अपन पूछ पछोर लियो, अभी टाइम है। हाँ, हाँ, काहे ना जाए, अपन बातचीत कर लिए, कौन दिक्कत है, कौनो दिक्कत नाहीं है। पर हम ये कहा चाहित है कि बिटिया, जौन हम समझाएन ना बात तुहें, ओका याद रखे रहे, ओका भुलायो ना। हाँ, ठीक है मम्मी, वही खातिर तो जाइत है कि आखिर कमी का है। हाँ, हाँ, हमसे तो कोई पूछते पछवारे नाहीं है का हम यहाँ सबका मुँह देखे आएन है, चाय पकौड़ी खाए का आएन है, हाँ, चाय पकौड़ी खाए आएन है। अच्छा, तो यह कमी है, मम्मी कह रही, ये गोड़े से लंगड़ है, जानो। हैं, ई लड़कवा एक पैरे से लंगड़ा है का? बताओ, ई हमरे बिटिया खातिर ई लड़का पसंद किहिन ही है, हाँ, लंगड़ा है। बस कौनो मेरे हमरे बिटिया का पसंद आ जाए, ओका पसंद आई तब हमें पसंद आई। ओका कह दी, हाँ, हमें बियाह करे के है, तब करब, नाहीं, नाहीं करब। का रे बुढ़ियवा, हमरे बिटिया खातिर इहे लड़का तोका पसंद आवा है, लंगड़ा है, हाँ? हमार बिटिया का इतनी गई गुजरी है कि लंगड़े लूड़ा से नहीं बियाह करी? तो का भवा, लंगड़ा है तो का ना है, कौनो चीज की कमी थोड़ी ना है, खेती पाती है, बढ़िया नौकरी अच्छा पाए है, काम धंधा करत है, अपने बिटियन कहिया कौनो चीज का कमी ना रही, बढ़िया से तहार बिटिया खाए पी ऐश मौज से नहीं अपन सपना पूरा करी, पढ़ाई लिखाई करी, और का चाहिए तुहें, हाँ, नहीं तो। हम आपसे कुछ पूछा चाहित है तो पूछी? हाँ, हाँ, काहे नहीं, पूछो, जौन तोहरे मन मा जौन बात चलत है, जौन पूछा चाहत ही पूछो, बेझिझक, कौनो ओमन दिक्कत परेशानी थोड़ी ना है। पूरे जिंदगी का सवाल है कि एक दुइ दिन का थोड़ी ना बात है, गुड्डा गुड़िया खेल ना है, जौन मन मा है सवाल वो पूछ लियो भाई। तो वो मैं कहना चाहती हूँ कि बुरा नहीं मानना, क्या आप बचपन से ही विकलांग हो? आपका पैर शुरू से ही ऐसा है क्या? हाँ, हाँ, मेरा पैर तो शुरू से ही ऐसा है, मैं शुरू से ही विकलांग हूँ। और क्या नाम है, ब्याह शादी आने से पहले हमने आपकी मम्मी को सब कुछ बता दिया था कि मेरा पैर विकलांग है, तो कहो आए, नहीं तो कोई बात नहीं है, अगर आप राजी हो शादी के लिए तो। तो बताया नहीं क्या आपकी मम्मी ने? और वैसे भी हमार भाभी कहा रही कि हम बताए दिहन है कि इनके मम्मी से नहीं कि का नाव है, लड़का पढ़ा लिखा था, अच्छा चाही, और तुम्हार मम्मी कहा रही और बढ़िया नौकरी चाकरी वाली कि हमार बिटिया खुश रहे और हमें कुछ ना चाही, विकलांग है लड़का तो का है। हाँ, हाँ, मम्मी हमारी बताई तो थी, मुझे ऐसे कोई दिक्कत परेशानी नहीं है, ठीक है, बस मेरा यही एक सपना है कि मैं शादी के बाद भी पढ़ना चाहती हूँ और का नाव है, अपन सपना पूरा करा चाहित है, आईएएस बने चाहित है हम, तो आपका मंजूर तो है ना? अरे हमें मंजूर है, हमार बीबी आईएएस बने और पढ़े, आगे तरक्की करे तो हमें एमन कौन दिक्कत है। बस हम ई चाहित है, सुने चाहित है कि आपका यहाँ हमरे विकलांग से कौनो दिक्कत तो नाहीं है, अगर दिक्कत है तो कौनो जोर जबरदस्ती नाहीं है कि हाँ कौनो जोर जबरदस्ती होए, हम शादी खातिर पीछे हट जाब। हम अपने आप में कमी करित है, काल का तुहूँ का हमरे वजह से नहीं शर्मिंदा ना होए पड़े कि हाँ एक लंगड़े के साथे बियाह होइगा है इनका, तो यही से नहीं आपन सोच समझ लियो, सोच समझ के जवाब दे दिहो। नहीं, नहीं जी, हमें कौनो सोचे समझे कहिया ना जवाब दिए है, हमें आप पसंद हो। वैसे भी जी, मुझे आपको लंगड़े या इन सब से क्या लेना देना है। मुझे आपका स्वभाव, आपका विचार, आपका बोलचाल, सोच अच्छी लगी कि कितने अच्छे सोच हैं आपकी, तो इसीलिए मुझे आप पसंद हो। तो मैं कहना चाहती हूँ, अब चलें, बहुत टाइम हो गया, आधे घंटे से ज़्यादा हो गया हमें आए। मम्मी पापा भी सोचेंगे कि ये लोग कहाँ चले गए हैं। हाँ, हाँ, क्यों नहीं, चलो। का भा बिटिया, लड़का पसंद आवा कि नाहीं पसंद आवा? ना पापा, लड़का हमें पसंद आइगा है, हमें कौनो दिक्कत परेशानी नाहीं है। और हाँ, हमहू कहिया कौनो दिक्कत नाहीं है, रिंकी हमें बहुत पसंद ही, हम शादी खातिर तैयार हन। चलो फिर ठीक है, हमार बिटिया जब राजी ही, खुश ही, तो शादी का डेट फिक्स करा जाए। चलो भैया, तो हम ई कहा चाहित है ना कि ज्यादा हमरे दान दहेज तो हइये नाहीं है, धन दौलत गाड़ी घोड़ा तो दे ना पाएम, बाकी का नाव है दान दहेज ना दे पाए, बस बिटिया का हम विदाई कर दिया, बाराती बाराती खवाई दिया भाई, बस इतना हमार सबका हिम्मत है, बस और नाहीं। काहे बुढ़िया, का नाव है, तोहरे बिटिया ही दुइ ठो चार ठो, तो हम का अपने बिटिया कहिया कुछ दियाबे ना करबे? आय, ओका खातिर हम शुरुए से नहीं जुहाए बटोरे हन, और ज्यादा कुछ नाहीं देबे तो सोना चांदी ना देबे, तो ये bed, fridge, washing machine, cooler, और पंखा, और बर्तन सर्तन तो सब कुछ तो दिया ही परी ना। ऐसा काहे कहा थी? इतना नाहीं कि कटोरा लेके भीख मांगा जात है। बुढ़ऊ तो चुपान रहा, ज्यादा बीच में यहाँ टपर टपर बोलो ना, ठीक है? हम बातचीत करी थे ना। चलो कौनो बात ना है, बस सिर्फ हमें बिटिया ये कपड़ा में यहाँ चाहिए, बाकी हमरे लगे तो सब कुछ है, कौनो चीज की कमी नाहीं है। चलो, आई गई छोटका। अब ई जवन हम कहब उहे करिहें, हमरे उंगरी पे नचिहें। हाँ, हमरे उंगरी पे हियाँ। काहे कि ये घर का हम जेठानी होई बड़ी, और कोई तो है ना घर में। हाँ, हम ही बड़ी हन तो हमरे राज चली। कहो भौजी, छोटकी भौजी तो बहुत सुंदर ही हो, तुमसे ज्यादा सुंदर ही, लंबी चौड़ी, एकदम मोट टाट, बढ़िया लागत ही हो। चाहे लंबी चौड़ी होए, चाहे मोट टाट होए, चाहे हमसे बड़ी होए 4 फुट, का करे का हम्मे, पर बड़ी तो पद्मा हम ही है ना, आखिर हम इनका जेठानी जा होई। हाँ, हाँ, काहे नाहीं भौजी, तू इनका जेठानी हुआ, महतारी समान हुआ, तो काहे नाहीं, तू ही बड़ी ही घर का तो। हाँ भौजी, हाली हाल परछाओ, ओकरे बाद मइहाँ लइ चलो, इन्हें अंदर बैठाओ, हम चली तनी भर सोइ ली। ससुर विधि विधान मड़वा मइहाँ बैठत बैठत पूरा गोड़ हाथ करिहौं सब पिराए लाग है। अरे हाँ, हाँ, देवर रजऊ, काहे ना गोड़ हाथ पिराए, मेहररुआ जवन आई गई ही, अब सोई खाए, सोवे तो हइया है पूरी रात, का करे खाए। चल बच्ची, वा गाओ। हाँ, काहे ना भौजी, गाई थे। परछि लियो हो जेठानी धीरे धीरे, परछि लियो हो जेठानी धीरे धीरे। परछि लियो हो जेठानी धीरे धीरे, परछि लियो हो। हाँ, परछन को निकाली जेठानी सुहागन, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। हाँ, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। हाँ, परछन को निकाली सुहागन ननदिया, परछन को निकाली सुहागन ननदिया, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। हाँ, परछन को निकाली गौआ जवरवा, परछन को निकाली गौआ जवरवा, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। हाँ, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। का करी जी, आज हमार पहला रसोइया है, तो अबही तो दीदी सोते ही जेठानी जी, का करी? रुको तो हम जगाई थे भौजी कहिया, काहे कि उठे का टाइम होइगा है, और फिर हमहू कहिया ड्यूटी जाए का है, भैया कहिया जाए का है, तो खाना पानी बनावे का है। हाँ जी, जगइबो तब्बे काम बनी, काहे कि हमें कुछ पता सता है नाहीं, कहाँ का सामान धरा है, का नाहीं किचन उचन का, नाहीं तो अब हम बनाए के धई दी। और वैसे भी आज हमार पहली रसोइया है, तो कुछ मीठा में यहाँ बनावे के का करी? भौजी, ए भौजी, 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 ए भौजी। ए जी, रहा दियो, आओ चलो, थोड़े बहुत तो तुम्हें पता होई, चलो तुम्हें समझाई दियो, बताई दियो। आओ, का नाम है, हम बनाई दी, सोवे दियो जेठानी जी का। अरे नहीं, नहीं, भौजी का उठे टाइम होइगा है, तो उठे, अपन बताए, समझावे, हम ना, भौजी का हक है, तो उन्हें करे अपन। भौजी, ए भौजी, भौजी। आ अरे देवरू भैया, देवरानी, कहूँ जात हो का तोरे से सुबेरे सुबेरे? अरे नाहीं भौजी, इनहीं का नाव है, पूछत रही कि का नाव है, सुबेरे के रसोइया वसोइया का, मीठे में यहाँ का बनावे क है, तो वही समझाइ दियो, बताइ दियो इन्हें अपन काम वाम करें। हाँ, हाँ, देवर जी, आज इनका पहले रसोइया है, तो मीठे में यहाँ जाओ, खीर पूड़ी बनाइ लिहो, और का नाव है, बासन वासन कुल धोए क है अभी, ओका कुल धोए धाए लियो, चौका बर्तन लगाइ लिहो, कुल काम धंधा कइ लियो, और बाकी गोबर पानी की बात रही, ओका हम आज कइ लेबे, काल से नहीं तू करो अपन, ठीक है? हाँ, ठीक है जीजी। हाँ, अब समझ लियो ना, तो फटाफट कइ लियो, हमहू कहिया ड्यूटी जाए क है, भैया कहिया टिफिन उफिन जल्दी पैक कर दियो, नाश्ता वास्ता बनाइ दियो। हाँ, ठीक है जी। ठीक है, फिर का नाव है, बम्बा मइहाँ, का नाव पानी वो है, जाओ ले आओ बहिरे नलका है, और अपन सहित माज लियो, कइ लियो काम, मीठा मइहाँ खीर पूड़ी बनाइ लियो। ठीक है जीजी, जाइत है। भतार काटा नहीं का, आई ही, का नाव है, कापी किताब लेके अपने मायके से नहीं आए दहेज मइहाँ, ये आई ही अफसर बने अफसर, इन्हें तो हम अफसर बनाइब। जब काम में भिड़ाए रहब, टैमिया ना मिली, तब का अफसर बनिहैं। काहे रे बड़की, आय? का हुआ लड्डू एक बप्पा, का भय? हमें ई बताई, का नाव है, वका छोटकी कहिया दुआरे पहिया भेज दियो है, अभी एक ना दुई दिन भवा है, आय? और सीधा नलकपा भेज दियो है बहरे, जब जाना थी पानी लागे तो अपना लाग दे दियो, घर में कइ ली, और अभी नई नवेली दुलहिन ओकरे हाथे से मेहंदियो नाहीं छूट है, और का कामे पहिया लगाइ दियो है, इतना तू सुकुवार बूबू बन गई है। बताओ ये हाल, गाँव जवार के मनई देखिहैं तो का कहिहैं कि जेठानी जेठप्पन देखावे लागी आए। अभी नई नवेली ही, कम से कम बहिरे काम कइ दियो, घर में काम करबे करियो। अरे लड्डू एक बप्पा, कम से कम सुनबो तो हमार बतिया कि अपने झोंके रहबो। पक, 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 आए। अगर छोटकी कहिया कहें, छोटकी तो बैठ, हम चौका बर्तन कइ के आए थे, पानी वानी भर के रख के आए थे, तब जाए अपन खीर पूड़ी और चाहे हलवा उलवा जौन बनाए क होए का बनाए लिहे। पर ऊ नाई मानिस छोटकी, कहा थी, का नाव है जेठानी जी, बड़की जीजी तू बैठो, हम जाई थे कुल किहा ली था है, हम बहिरे से नी बम्बा से पानी ले आए, तो हमार कवन गलती है, नाई मानिस तब। लड्डू के बप्पा, हम एक चक्कर ना, कई चक्कर कहन कि ना जा दुआरे पहिया पानी लावे ना जाए, नाही, नाही दीदी, हम कइ लेब, बर्तन माज लेब, चौका कइ लेब, तो है कइ लेब, तो हो कइ लेब, दुनियादारी बतावे लाग, नाई गए, नाई गए, जिद पकड़ लिहिस तब। वैसे भी का नाव है लड्डू के बप्पा, ई कुल ना सोचा करो, ना बोला करो, ई सब लेडीज का काम है, हमारे सब का लेडीज डिपार्टमेंट का काम हुआ, तो यही से ना बोला करो, आओ बैठो ई। चलो, जब ठीक है, तब नाई जिद छोड़ रही कि हम ही करब, हम ही करब काम, तो ठीक है। वैसे भी अब जब अपन महतारी बाप नाई है, तो हम ही सबका तो देखे के परी आए। दोनों जन का, अभी दोनों जने हमार बच्चा बराबर है, लड़का बच्चा बराबर है आए। तो वैसे भी अब भैया कहत रहा कि हमार दुल्हनिया आईएएस के तैयारी करी, तो ओका काम बूते अपन साथे साथे लग के करवा लिया करो, अपन पढ़ी लिखी हो आए तो। हाँ, हाँ, ई तो सोचत हो तू, ई ना सोचे होबो कि का नाव है, हमार मेहररुआ, जैसे जब से छोट रही, अम्मा हमार चली गई, छोड़ के हम्मे सबका आए, तो देवर राजा 2 साल के रहे, तब से इन्हें पालन पोषण सियन आए, और चार चार ठो भैंस रही, सबका संभालेन, भैंस बरू कहिया घर दुआर आए, और नहीं सोचे कि अब देवरानी आएगा तो कुछ दिन बैठ के खाई ली ना, अब चली साथे साथे कुल चीज करवाई हम, आए, वो आप कलेक्टर बने हुए। हाँ, हाँ, उन्हें जब पढ़ लिख ली है वह तो तब घर के महारानी बन जाइए, हम तो नौकरानी, नौकरानी बनी रहबे। पहले सबका खवात हगात मुतावत रहन, अब हो सबका उहे करी चली, सबका गुद होई। अच्छा ठीक है, का करे क है, आपन काम हम कइ के का नाव है सारा, तब पढ़िया वह छोटका कहत रही कि हम पूरा काम हम कइ के तब पढ़बे, और का करे क है, हमें सबका आपन सपना उन्हें पूरा कर दियो, करे दियो, आ उनके सपना हुआ आए, तो दोनों, दोनों जनी बहिनी, बहिनी बन के, का नाव है, मिल के करबो तो होइ जाई, देवरान जेठान दोनों जनी मिल के काम कइ लिया करो और उन्हें पढ़ाई दियो। और वैसे भी अगर उनके पढ़ाई में यहाँ बाधा वाधा डलबो तो ये कहें कि हमरे सपना में यहाँ बाधा डाला थी, हमारा सपना नहीं पूरा करे दिया थी, तो ये कुल सुन के अच्छा नहीं लागत है ना, परिवार के बात हुए। और फिर ओकरे बाद हमारे सबके बबुआ का यहाँ दुख लागी कि हमारे भैया भौजी ऐसन करत है। हाँ, तो कौनो बाधा वाधा डाले के नहीं जरूरत है, अपन पढ़त ही तो उन्हें पढ़ाई दियो। हाँ, हाँ, तू हमार वाली काहे कहबो? भावा आखिर तहरे हुए ना, तो तू भावा वाली बोलबो, हमार वाली थोड़ी ना बोलबो। हाँ, नहीं तो। अरे चलो, कौनो बात नहीं, दोनों जने छोट है अभी। हाँ, उनका सबका खेले खाए के उम्र है, पढ़े लिखे के, तो करे दियो अपन वाली, का करे खाए। चलो, दाल चाउर चढ़ाई दिए ना पाके, और का नाम है, जब तक हम अपन एक चैप्टर कंप्लीट कर ली, फिर रोटी बेली, सबका बला ली, तब नाश्ता परसी। हाँ, और वैसे भी हमार जेठानी जेठ बहुत अच्छे हैं, पढ़े लिखे में यहाँ कौनो ऑब्जेक्शन नहीं, कौनो रुकावट नहीं करत है। और का नाम है, मिलजुल के सबे काम करत है। हमार पति तो और अच्छे हैं, बहुत अच्छे हैं, उन्हीं तो परमिशन दिलाइन है कि अपन सपना पूरा करो, का नाम है, मिलजुल के काम कर लियो। आए, तो हम कहन कि लाओ बैठी हैं, जब तक दाल चावल पकत है तो एक चैप्टर कंप्लीट कर ली। महारानी पढ़त ही, इन्हें तो हम पढ़ा दिया बाय, देखी थे कैसे पूरा करत ही। हे, हे महारानी नहीं कहे, आए, ई का नाम है, बैठी है कतब्बा खोल के, आए, बताओ, ई चाउर जरत है, ई केतना जोर गंधात हुआ था कि इन्हें पता ही नहीं लागत है। अरे दीदी, नहीं, अबहीं इहे तो चौरा चढ़ाएन है, कैसे महक आ सकत है, आए? देखो, हम बहस नहीं करे चाहित है और नहीं ज्यादा बोला चाहित है। जब खाना बनावा करो तो किताब सिताब अपन लेके ना बैठा करो, जब कुल काम टहल कर लियो तो अपन किताब लेके बैठो, ठीक है? पूरा खाना पे यहाँ फोकस करा करो, पूरा ध्यान। ऐसे ध्यान लगाए के पूरा पढ़ाई करो, और का नाम है, तुम्हें काम वाम करे कहिया ज्यादा जरूरत नाहीं है, ठीक है? और जब पेपर आवे वाला है ना तोहार का है, और जल्दी से नहीं तैयारी कर लियो, तो हम तुम्हें पेपर देवाए चलब, ठीक है? काहे नाहीं जी, हम तो पूरा तैयारी किहा हन पेपर का, परीक्षा होई तो लेके जाबे करबो देवावे। और वैसे भी अगर हम परीक्षा में यहाँ पास हो गए फर्स्ट क्लास, और सब तोहरे क्रेडिट जाई, सब तोहरे, काहे कि तोहार सबसे बड़ा हाथ है हमें पढ़ावे में यहाँ। हम धन हन धन एकदम तुम्हें पाए के, बहुत खुश नसीब हन हम। ई का कहती यार, देखो मेहनत तू करत ही तो क्रेडिट तुम्हें मिले के चाही कि हमें मिले के चाही? मेहनत तू करबो तो फल तुम्हें मिले। और वैसे भी हमार तो फर्ज है एक पति धर्म का कि अपने मेहरारू के जितना सपना हुए और कुल चीज हुए ओका पूरा करे के हमार हक है। तो हम अपन फर्ज निभाई थे, तू अपन फर्ज निभाओ। अच्छा, ये पेपर जइहे दिए, आईएएस बढ़िया, आईएएस, इन्हें तो हम आईएएस ना अब कुल बनवाई थे। अरे माई रे माई। का भय भौजी, का भय? अरे छोटकी, जा हाली से नी गैसवा पइहाँ गरम पानी ले आओ, थोड़े नून डाल आए। बहुत पिरात है पेटवा, ऐंठा था दादा, गैस बनाई ली सी। जा हाली से नी। अच्छा ठीक है भौजी, का नाम है, तू बैठो, हम तुम्हारे खातिर गरम पानी करके लेके आई थे। लागत है हमार जेठानी हमरे सबके बात सुन ली ही और नौटंकी करत ही, नौटंकी और कुछ नहीं। अरे देवर बाबू, तू कहाँ जात है वहाँ? पानी सानी गरम करई, सब मेहरारू के काम है, तार काम नाहीं है। तू जा अपन काम काज करो, रह जाओ, अब छोटकी गरम करके लाई। अच्छा तो ई दिन आएगा है कि अब घर के मर्द जइहे रसोई में यहाँ काम काज करे आए। अरे दैया रे दैया।